भक्तों की बिगड़ी बना गई रे मेरी शेरों वाली मैया। भक्तों की बिगड़ी बना गई रे मेरी शेरों वाली मैया। जिनके घर में माँ संतोषी आई, जिनके घर में माँ संतोषी आई, ज्ञान के भंडारे भर गई रे मेरी शेरों वाली मैया। ज्ञान के भंडारे भर गई रे मेरी शेरों वाली मैया। या देखा, इनका मोटका को अबहीं तक झड़ुइया लागत बाटे। कोहा मोटका, काव कहे रहन तूसे? काव कहे रहे हो अम्मा? कहन भिनौखा उठ के चौका बर्तन कइ लियो, ओकरे बाद जाए गोहूँ काटे, तब आए तो खाना पीना बनायो, तो तू अबहीं झड़ुल्ला लगावती है, हाँ? अरे अम्मा, रोज तो चलिन जात रहन 4 बजे उठ के गोहूँ काटे, लेकिन आज रामनवमी हुए, आज कन्या पूजन करे के बाटे, यही मारा अम्मा आज गोहूँ काटे ना जाबे। हम तू ही ना कन्या पूजन करती है, सब मनई करत है। अब पहले जा गोहूँ काट के आवा, तब आई वही लागी कन्या पूजन उजन करियो। ओए अम्मा, ओतनी दूर खेत बाटे, ओतनी दूर जाते जाते घंटा लाग जाए, तो का केतना हम गोहूँ काटब, फिर कब आउब, कब नहाब धोउब, कब पूजा पाठ करब, कब हलुआ बनाउब, पूड़ी बनाउब, खीर बनाउब, तब कहिया हमार कन्या पूजन होए? हमसे ढेर के बहाना जिन मारा, पहले जाए दुई पहटा गोहूँ काटा, काट के आउ, तब वही लागे नहाए धोए पूजा पाठ करियो। पूजा पाठ के पेट नाई भरे के बा मोटका, कुछ करतबो कइ लिया। ए अम्मा, ऐसा नाई कहा जात, माता रानी खुश रहिहैं ना तो भंडारा भरा रहे तोहार। हमका ज्यादा ज्ञान न दिया मोटका, हंसिया उठावा, जा गोहूँ काटा, काट के आउ तब वही लागे हियाँ हलवा पूड़ी छानियो। हम जात हई, और दोबारा आई तो हमें घर मिलियो ना घरे, तुरंत जा गोहूँ काटा। देखत है सबका गोहूँ कट जात बा, सब धाय लियत है, भूसा गोहूँ सब लाए लाए अपने घर में धइ लियत है, और इनके सब जनी का कहूँ भूखी रहिहैं, कहूँ पियासी रहिहैं, कहूँ कन्या खवावे के बा, कहूँ यही करे के बा, कहूँ देश के बहाना। जा पहले गोहूँ काटा, तब वही लागे आए के जौन करे खोई किहू। कहती है बहिनी, ये समय हमरे बूढ़ा जनात बाटे, यह ना सोचती है कि 9 दिन से नवरातम भूखी बाटे, और ऊपर से आज इतना काम बा बहिनी, हलुआ बनावे के बा, पूड़ी बनावे के बा, छोला बनावे के बा, और ओकरे बाद बहिनी कन्या के बलावे जाए के परे, कुल अपन सब करे धरे के बाटे, तो कैसे हम गोहूँ काट लिया, कैसे इहो कुल कइ लिया भाई? इनके तो जैसे बहिनी कुछ दया माया है ये नहीं ना हमरे इधर, बस खाली काम ही काम, काम ही काम, काम ही काम। एक जने हमरे यहाँ है जवन झिनकू बप्पा, इन्हों के नाई पता रहत का जनी कहाँ उड़ा रहत है। उते बताए दीत, पर्ची वर्ची बनाए के दे दीत, जवन जवन लावे के बाटे अपन जाके ले उते समकेरे बनाए लीत। बहिनी आज गोहूँ वहूँ काटे जाब ना, बूढ़ा चाहे जतना चिल्लाए। अई हाँ बहिनी, अबहीं घर दुआर कुल लीपे पोते के बा, कुल तैयारी करे के बाटे। अब हम चली जाब हुआँ गोहूँ काटे, और गोहूँ काट के आउब कहूँ 8, 9, 10 बजे, फिर कुल बनाउब, लीपब पोतब, सब केतना टाइम लाग जाए। और नीन नीन गेदहारिन का गिने है बहिनी, सब भुखाए जइहैं, पाप लागे कि ना लागे? बूढ़ा का बा बहिनी, थोड़ी देर बर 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 करिहैं, तब के शांत होइ जइहैं। ए नहीं तो। झिनकू बप्पा, ए झिनकू बप्पा। एक तो बहिनी इनका नींद नाई पूरी होत, का जनी कौन मनई होइ गए हैं इनका, का जनी केतनी इनके उंघाई लागत है। दिन और रतिया इनका सोइन में का जनी केतना आनंद आवत है। ये नहीं उठ के चला गए होते गोहूँ काटे, तब बूढ़ा कुछ ना बोलतीन हमका, लेकिन इनके तो समझाइन में ना आवत जैसे बहिनी। तबले हम खेते जाब ना बहिनी, तबले एनहू ना घुसकते, जानियो। झिनकू बप्पा, उठबा कि ना उठबा, हियाँ आवा। हाँ। का वा मलकिन, मार सोख भारू के है? हाँ, सधैये से सोई गवा रहे, अब एतना जून ले परा है, तब तुहे आफत के है। और तोहार माई हमका 4 बजे उठाई दीन, और ऊपर से कहती है, "जा गोहूँ काटा," तब तुहे ना जनात है। अच्छा बतावा, केतुक ताई बलाई हो? तोहरे तो कुछ ध्यान वान रहबे नाई करत, बिना कहे तुहे कुछ जनाबे नाई करत। आज रामनवमी ना हुए? अरे हाँ मलकिनिया, आज तो रामनवमी हुए। अयोध्या नहाए चले के बा का? चल आज तनका अयोध्या घुमाए लाई, सरजू जी में नहुआए लाई। देखियो बहिनी, एक जनी आइन कहिन जा गोहूँ काटा, आ ये कहत है चला सरजू जी नहुआए लाई, अयोध्या घुमाए लाई। अब अब्बे इनके माई जान जाए बहिनी ना, तो इनका गया बनारस कुल घुमाई दिए एक घंटा में। हाँ? रामनवमी नहाए बाद में जाए, पहले सुना, आज नौ कन्या के पूजन करे के बाटे, 9 दिन के उपास रहन ना, तो कन्या के भोजन करावे के बा, हवन सामग्री लावे के बा। हाँ तो ठीक बा, बताई दिया काव काव लावे के बा, नाई ठू पर्चा में लिख दिया और झरवा दे दिया, पैसवा दे दिया, जाई हम ले आई। पैसा हम इनके दिए के परे? तौ के दे का, हम पैसा धरे हई? जब तू हमका दियबै ना करते पैसवा कमाई के, तो कहाँ से हम दे देबै? अम्मा से मांग लिहा। अच्छा ठीक बाटे, बतावा काव काव लावे के बाटे, अब जाए थी माई से मांग लिया पैसा। सुना, सूखा नरियर ले लिहा, तिल ले लिहा 5 रुपया के, और 1.5 दर्जन केरा ले लिहा, 1 किलो सूजी ले लिहा, 1 किलो चीनी ले लिहा, और 20 रुपया गरी ले लिहा, और हाँ, 10 ठौरे चुनरी ले लिहा, और अकई चुनरी ना लिहा, जौन है चौड़ी चौड़ी रहत है, उ वाली लिहा, पट्टी वाली चुनरी लिहा, जैसे कन्या लोगन के मुड़ा में बांधे के ताए। हाँ, हाँ, जैसे तबकी लाए रहन ना। हाँ, हाँ, वैसे जय माता दी, ऐसे लिखा रहत है वहमा, से झल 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 चमकत है। हाँ, हाँ, जान ज्ञान मोटकाव। हाँ, चुनरी होई गए, और नरियर, सूखा नरियर। कई दाई कहबू सूखा नरियर कि डबल लइके आवे के बा? यक्का ठू लावे के बा, डबल नाय। हाँ, सूखा नरियर होई गए, चुनरी होई गए, और बतावा। और पाने के पाता लइ लिहा, हाँ, पाने के पाता बहुत जरूरी, इम्पोर्टेंट रहत है। पाने के पाता और सुपारी, ई दू चीज भुलाया न, चाहे सब भुलाए जा, लेकिन ई दू चीज जिन भुलाया। हाँ, और उ तब की जौन मंगाई रही, रुअली, चंदन और हे बांधे वाला हाथ हम का, कलावा, उ सब नाहीं लावे के बा? अरे, अबहीं जब स्थापनवा भई रही त लाई नाहीं रहे, हाँ, उ कुल धरा बाटे। अच्छा, और का लावे के बा? अब हाँ, हवन सामग्रिया, एक पैकेट हवन सामग्री लइ लिहा, पाँचों मेवा लइ लिहा एक पैकेट। हाँ, और? और 1.5 दर्जन केरा। अच्छा, 1.5 दर्जन। अब सेउआ नाहीं लावे के बा? नाही, वही केरवे लाया। अब पता नहीं बूढ़ा केतना पैसा दिए, केतना ना दिए, तो वही सब अगर पैसा ज्यादा देंगे तो ले आया 1.5 किलो सेउआ लइ लिहा, नहीं तो 1.5 दर्जन केरवा जरूरी लइ लिहा। अच्छा, और? और 1 किलो सूजी, 1 किलो चीनी, और हाँ, हाँ, बस, बस एतना सामान लावे के बा। और गोजइया वजइया धरे है यू? हाँ, गोजइया तो धरिन बाटे घरा। गोजई, चाउर, ओका कुल अब हम धो के फैलाइ देबे। और हाँ, तिलौ लिहे आया, 5 रुपया के तिल लइ लिहा। अच्छा, ठीक बा, 5 रुपया के तिलौ लइ लिहा। बस एतने सामान लावे के बा ना? हाँ, प्लेटवा के तुम खवावा जाए कन्या लोगन का। प्लेट लइ लिहा 10-12 ठो, और गिलास लइ लिहा। स्टील का प्लेट लिहा, स्टील का गिलास, वही में शुभ होत है। अच्छा ठीक बा, तू हाली हाली घर दुआर लीप लाप के साफ सूफ कइ लिया, और फूल उल तूरी लायू, पूजा पाठ के सामान कुल जुहाई लिया, और हम जात हई झट से लइके आउब कुल सामान, तब जल्दी जल्दी बनाई बनाई के समकेरे खवाई दिहू। हाँ, हाँ, सामानवा लइके अउबा तब ना जल्दी जल्दी बनाई के जल्दी जल्दी खवाई देबे। अब हाँ, हवनिया ताई लकड़िया लावे जाए के बाटे, जल्दी आया, जौने लकड़िया तूर लावे अमवा के। अरे लकड़िया उकड़िया पे हम तूरी लाउब, तू जल्दी जल्दी साफ सफाई करा। का हुआ त बा हियाँ, हैं? का हुआ त बा? अरे माई आई गए तैं, तोरे लगा हम अउतई रहन है। हाँ, का बा? कौन गर्जी अटकी बा? माई के मोहाई गवा है। माई आज रामनवमी हुआ है, और जनती न हो तोहार पतोहिया 9 दिन के नवरातम भूखी बा, तब कन्या भोज करावे के बा, तो उहे सामान वामान बताए ही लावे का, तो पैसा दे दिया जाई, ले आई जल्दी से, और अपन जल्दी समकेरे बने बने के कन्या पूजन होइ जाए। कहो मटका, तू से हम कहन गेहूं काटे जाए का, तो हियाँ तू लिस्ट बनावती है, सामान मंगावती है यही जुनिया। पहले चला दोनों जने गेहूं काटा, तब वही लागे सामान वामान लावे जाया। यही जुनिया से इनका सबका भद्दारा लाग बाटे। अरे माई, गेहूं काटे जावा जाए तब तो बड़ी टाइम लाग जाए। गेहूं हुआं पहुंचा जाए, फिर गेहूं काटा जाए, फिर लौट के आवा जाए, फिर जब सामान लेके आउब तब कब बनइहैं, कब कन्या पूजन करिहैं। ला माई, हमका पैसा दे, हम जाई सामान ले आई जल्दी से, अब आज पूजा पाठ होइ जाए, तब बिहान से अपन गेहूं वहूं कटे। क्या तो पैसा? हम पैसा फरी थी, पैसा धरे है, पेड़ लगाए है। रोज एक ना एक खर्चा, रोज एक ना एक खर्चा। का जानी कितना इनके सबके खर्चा होई गबा। कहूँ यही लाग बदाई दिया, कहूँ वही लाग बदाई दिया। पैसा चाहिए हरदम, करतब कुछ नाई न। जा, धरे हुआ दोनों जने पैसा तो जाके लेके आवा सामान, हमारा पैसा वैसा नाई न। का रे माई, जवन कमाई थी कुल तहिन का त दई दी थी, तब कहाँ से हमरे लगे रही पैसा? तो इनसे मटका से मांग लिया, जवन भूखी है 9 दिन का नवराता मावा, नवराता भूखी रही है मटका। जय दिन भूखी रही है इनकी ताई, केरा लावा, सेव लावा, संतरा लावा, आलू लावा, चाह लावा, दूध लावा, साबुन दाना लावा, मूंगफली के दाना लावा, कराई लैया लावा। अरे जब इतना ही खाए के रहे ठूसम ठूस मटका, का करे भूखी रहा थी, दुनिया भर का खर्चा करावा थी हमार। 9 दिन से खर्चा, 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 खर्चा करावती हैं। अबहीं आज फिर इनका चली पैसा दी। का माई, तैं पूजा पाठ की ताई इतना बोला थी? पूजा पाठ की ताई इतना झिकझिक ना करे के चाही माई। लाव दे पैसा, जल्दी जाई लेके आई और समकेरे होई जाए पूजा पाठ। कहाँ पैसा बा हमरे? कहाँ पैसा धरे है? पैसा वैसा नहीं ना हमरे। जा जहाँ से मन कहा लेके आवा। जब अपने मन का करे के बा तो जा अपने मन का करा। हाथ है जा गेहूं काट के आवा, तो यही दुनिया से भत्तवान लगाए हैं। कन्या खवावे जाता है कुल घरे। अब का होए मलकिन, माई तो पैसवा दिए से मिनहा कइ दीस, अब कहाँ से हम सामानवा लाई कुल? हमरे लगे तक को पैसा नाई ना, तोसे तो कही थी कि अम्मा चोरी चोरी कभो कभो है, हमहू का 10-20 दे दिया करा। अगर देत होते तो आज बटोरे ना होइत, अब मौके कामे ना आए जात, लेकिन तोहरे के लिए पाथर पारा रहत है, हमार कहवे ना मनते। अच्छा ठीक बा मलकिन, तू जा आप साफ सफाई करा, हम जात है कहूँ देखी जुगाड़ कइके लेके आई थी। ठीक बा जा। देखियो बहिनी, ये सास ही हमार, कहती है पैसा नाई ना, पैसा नाई ना इनके बहिनी, महीना में 5-5, 6-6 हजार के दूध बेचती हैं, पेंशनी के पैसा पावती हैं, खेतौनी के पैसा पावती हैं, तो उन्हें कहती हैं बहिनी पैसा नाई ना। हे माता रानी, बूढ़ा हमार गजब धोखा दीन हमका, तू ही कौनो रास्ता देखावा माई, तू ही कौनो उपाय बतावा, कैसे हम तोहार पूजा करी, कैसे हम कन्या खवाई। एक जने गावत है बहिनी, लेकिन हमें विश्वास नाई ना कि इनका केउ पैसा दे दे। काहे से बहिनी जानते हैं कि कमात धमात हइये नाई है, वही जौन 100-200 कमाई लावत है, अपने माई के दे दिया थे, तो के इनका पैसा दे? जात हई बहिनी, हमहीं बहिरी आबे, टोला पड़ोस में केहू से कुछ तो मिले। तरसेला मोरा नयनवा, मैया अइहा अंगनवा। तरसेला मोरा नयनवा, मैया अइहा अंगनवा। ना मोरे मैया गद्दा गलीचा, भुइयई में लागल असनवा, मैया अइहा अंगनवा। भुइयई में लागल असनवा, मैया अइहा अंगनवा। झर झर बरसे नयनवा, मैया अइहा अंगनवा। झर झर बरसे नयनवा, मैया अइहा अंगनवा। दखिनहा, ए दखिनहा बहिनी। का जिज्जी? दखिनहा बहिनी, बहुत जरूरी कामे से आए ही तोहरे लगे। इनकार ना करियो बहिनी, थोड़ी मदद मांगे आए ही तूसे बहिनी, कइ देबू तो तोहार बड़ा उपकार रहे हमरे ऊपर। अरे जिज्जी, जौने लायक होब काहे न मदद करब? तू बतावा कवन मदद चाही? ए दखिनहा बहिनी, हमका कुछ पैसा दइ देतू उधार, कन्या पूजन करावे के बा बहिनी। बूढ़ा हमरे पैसवइ नाहीं देती हैं, हमरे लगे नाहीं ना, उन्हू के लगे नाहीं ना। दइ दिया बहिनी, आगे पीछे तुहैं दइ देबै, नाहीं तो बहिनी कहि दिहू तोहरे खेते में टहल वहल कराइ लेबै। हे जिज्जी, पैसवा तो हमरे लगा रहबै कीन, लेकिन हम कुल खतवा में जमा कइ दिहन। खाली हजारे रुपया धरे रहन घरा, और वहू मा से जिज्जी 800 रुपया खतम होइ गए बा, 200 रुपया बा, कहा उहै दइ दी। ठीक बा दखिनहा बहिनी, जवन तोहरे बा दिया, अब्बे देखब केहू से और मांगब। दइ दिया बहिनी, तोहार बहुत एहसान मानब, और जब हमरे हुए तोहे लौटाइ दिया। पैसा लौटावे के जरूरत ही नाहीं ना जिज्जी, एक दिन चलियो हमरे खेतवा में गोहुआ कटाइ दिहू, पटि जाए। ठीक बा बहिनी, हम इहे नवरातम पार होइ जाए ना, चलब तोहरे में गोहूँ कटावे। चला फिर जिज्जी, चला दइ दी, यहीं कहीं से निकल जाए। दखिनाही तो 200 दइ दी, लेकिन 200 में पूरे न धरे। ललकी से पूछी, अगर ओकरे लगे हुए तो वहू से मांग ली। ललका बहिनी, ए ललका बहिनी। का बा जिज्जी? ए ललका बहिनी, थोड़ी मदद कइ देतू हमार आज। कवन मदद जिज्जी? कहा, जरूर मदद करब जब वही लायक होब त। हे बहिनी, आज कन्या पूजन करावत हई, तो पैसा के जरूरत रही थोर थार, होत तो दइ देती। कन्या पूजन? अरे जिज्जी, इतना बढ़िया पुण्य का काम करत हऊ, काहे ना मदद करब? हम तो जिज्जी उपास रही नाहीं पाइत, और कम से कम तू उपास है, इतना तपस्या करे है, तो तोहार सहयोग करब तो हमहू के पुण्य मिल जाए। हाँ तो बहिनी, हुए तो 100-200 दइ देतू, तिनची सामान वामान मंगावे के रहा, सूजी उजी मंगावे के बा। ए जिज्जी, तू यहीं रुका, हम आवत हई। ए जिज्जी, हना लिया देखा, इतने में होइ जाए कि नाहीं? अरे ललका बहिनी, ई तो बहुत ज्यादा बाटे। 2,500, 2,500-3,000 बा बहिनी। इतना पैसा लइ लिया बहिनी तुहसे, तब तो हमें का लौटावत लौटावत एक साल लाग जाए। अरे जिज्जी, हम तुहे लौटावे ताई नाहीं पैसा दियत हई, जान लिया दान करत हई जिज्जी। दान का कही जिज्जी, हम जान लिया तोहरे पूजा में सहयोग करत हई। हाँ, लइके चला जिज्जी पैसवा, और बड़कऊ के दे दिया जाए सब सामान लइके आवे, और हमहू नहाए धोए के आवत हई। और अब्बे तोहार हलुआ पूड़ी कुल जवन बा सब बनाए देबै। हाँ ललका जिज्जी, हमहू इहे कहे आवती रहन है। जिज्जी हो, तू बड़कऊ से जा कह दिया जल्दी जल्दी सामान ले आवे जाए के, और हमरे सब अब्बे सारा खाना बनाई देबै। तू भूखी पियासी है, जा जल्दी से नहाए धोए के आवा और पूजा पाठ के तैयारी करा। हाँ जिज्जी, तू हवन ववन करा और हमरे सब अब्बे हलुआ उलुआ बनाई देबै। अरे हमार ललका दखिनहा बहिनी, आज तोहरे दुनो जनी ना होतू, तो आज हमार पूजा ना होई पावत। अरे जिज्जी, रोवत काहे है? हमरे सब तो हमेशा तोहरे साथे है। और का जिज्जी, तोहरे हर मुसीबत में, हर दुख में हमरे सब तोहरे साथे है। तू रोवा जिन, जानत हो जिज्जी, लइ जा पूजा पाठ करावा, अबकी माता रानी जरूर तोहरे ऊपर खुश होइहैं और तोहरे घर के दुख दूर होइ जाए। हाँ जिज्जी, जितना मुसीबत में जियत है ना, सारी मुसीबत तोहार दूर होइ जाए माता रानी कृपा से। ठीक बा ललका दखिनहा बहिनी, लावा लइके जाई, दइ दी सामानवा लइके आवे, तब तोहरे दुनो जनी आए। हाँ जिज्जी, तू लइके चला, हमरे सब आवत है तुरंत। बहुत बहुत धन्यवाद बहिनी दुनो जनी के। ए जिज्जी, धन्यवाद हमार ना, धन्यवाद माता रानी करा। जौन कुछ करत हिन ना, वो नहीं करत हिन। हम ना दियत है जिज्जी, जान ले का तुहका माता रानी देती हैं। जय दुर्गे मैया की, जय अम्बे मैया की। ए दखिनहा, चला जल्दी जल्दी अब चली अपने सब, और सारा काम कइ दिया जाए जिज्जी का। बेचारा 9 दिन से भूखी भूखी हैं, अपन खाना वाना बनाई दिया जाए, हलवा उलवा बनाई दिया जाए, पूड़ी उड़ी छान दिया जाए, और समकेरे पूजा उजा कइ लिए। हाँ, हाँ, चला ललका जिज्जी, चला। पर्वत को छोड़ मैया आएंगी, कोई दिल से पुकारे। पर्वत को छोड़ मैया आएंगी, कोई दिल से पुकारे। दिल से पुकारे, कोई दिल से पुकारे, भक्तों की बिगड़ी बनाएंगी, कोई दिल से पुकारे। दिल से पुकारे, कोई दिल से पुकारे, भक्तों की बिगड़ी बनाएंगी, कोई दिल से पुकारे। पर्वत को छोड़ मैया आएंगी, कोई दिल से पुकारे। गया कुल खनवा? हाँ जीजी, पूड़ी छनी गए, हलुआ बनाई लिया गा, खीर बनाई लिया गा, और छोला बनी गा बा। हाँ जीजी, अब तू जा सब कन्यन का बलाई लावा और जल्दी से कन्या भोजन कराई दिया। ये बहिनी, अबहीं हवनिया नाय करे है, तोहर बड़कऊ गा है नहाए अबहीं। अरे जीजी, तब तो बढ़िया बात है, हमहू हवनिया करैया है। एक काम करा जीजी, खाना वाना ढाक तू अब दी, और चला फटाफट सब जने पहले हवन कैली, तब वही लागे कन्यन का भोजन करावा जाए। हाँ बहिनी, तोहरे सबके मारा तो हम रुकी है, हम कहेन अब तोहरे सब जनी नहाए धोए के आए है, नाय भूखी रहू तो वैसे का भा, कम से कम हवनिया तो कैलिया। सही कहू जीजी, अपने पूजा में हमरे सबका शामिल कैली हो जीजी, जान लिया हमरे सबका बहुत अच्छा लागत बा। अरे बहिनी, तोहरे सबका का अच्छा लागत बा? तोहरे सबसे ज्यादा अच्छा तो हमका लागत बाटे कि जवन हमार मदद करे के ताईं तोहरे सब जनी आई गई। दुर्गा माई तोहरे सबका भला करें। अच्छा चला बहिनी, फिर हवनिया जल्दी से कइ आई, तब तोहरे बड़कऊ क पठाई दी जाए, कन्यावन का बलाई लावे, तब वही लागे रंग वंग लगाई के अपन खवाई दिया जाए। हाँ हाँ जीजी चला। कहो जीजी, कुल सर सामान त जुहाई लिहू, लेकिन मंतरवा के पढ़े, हवनिया के कराए जीजी? अरे बहिनी का बताई, पंडित जी खाली ना आए हैं आज। और ओकरे बाद बहिनी, और खाली होते ना तो 12-1 बजे के बाद आउते। अउबो करते बहिनी तो कहत रहे कि 500 से कम ना लियब हम हवन करावे के ताईं। तो बतावा बहिनी, 12 बजे हवन करा जाए तो कई बजे कन्या पूजन हुए? तब कैसे हुए जीजी, कैसे हवनिया हुए बिना मंत्र पढ़े? अरे बहिनी, तोहार बड़कऊ इतना पढ़े लिखे हैं, सब मंत्र अंतर जानत है, बहुत बढ़िया संस्कृत बोलत है। ये नहीं कही दई है, मंत्र अंतर नहीं मार दई है। झिनकू क बप्पा, हमरा सबका बताई दिया कैसे कैसे काम करे के बा, और तू मंत्रवा पढ़ा, हमरे सब हवनिया करी। अच्छा, तो पहले सब जनी अपने आगे आगे सेंदूरे से टीक दिया। ओम महागौरी शक्ति अम्बे जगदम्बे काली चंदनम समर्पयाम। हाँ, टीक दिया। हाँ, तो अच्छत लेहे है, फूल लेहे है सब जनी? हाँ बड़कऊ, लेहे है। हाँ, तो हम मंत्र पढ़त है, जब हमार मंत्र पूर होइ जाए तो छिड़क दिया जाए। ओम महागौरी आदिशक्ति जगदम्बे दुर्गा काली भवानी पुष्पम अच्छत दुग्धम समर्पयाम। धई दिहु? हाँ बड़कऊ, धई दिहे। आ ई बतावा, गंगा जल, दूध, घीव और मधु लेहे हयू? हाँ हाँ, लेहे है। ठीक बा, हम मंत्र पढ़े जात हई, और एक चीज तोहरे सब जनी अपन समर्पित करा। ओम महागौरी आदिशक्ति जगदम्बे भवानी काली कपाली दुग्धम समर्पयाम। हाँ, दूध चढ़ाई दी। ओम अम्बे काली जगदम्बे भवानी भवानी घियम समर्पयाम। हाँ बड़कऊ, घियो चढ़ाई। ओम आदिशक्ति जगदम्बे काली भवानी भवानी मधु समर्पयाम। हाँ, मधु चढ़ाई दी। ओम काली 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 जगदम्बे भवानी दग्धम समर्पयाम। हाँ, दही चढ़ाई दिहन। गंगा जल अब की छिड़क दिया। ओम महागौरी आदिशक्ति जगदम्बे भवानी काली भवानी गंगा जलम समर्पयाम। हाँ, गंगा जल चढ़ाई। अब अपने अपने हाथे में अच्छत लइ लिया, फूल लइ लिया, दूब लइ लिया, और मन में स्मरण करा, अपन नाव लइ लिया, अपन जितना इष्ट देवता हैं, माता दुर्गा के नौ रूप, सबके नाव लइके सबका मनाई लिया कि हम हवन करत हई, एका स्वीकार करा। ओम आदिशक्ति जगदम्बे काली महादुर्गे भवानी समर्पयाम। अब छिड़क दिया सब जगह। अब कपूर धइ के अग्नि प्रज्वलित करा। हाँ, अग्नि प्रज्वलित होइ गए। अब हम मंत्र पढ़त हई, तोहरे सब जनी हवन सामग्री डाला और स्वाहा स्वाहा बोले जाए। ठीक बा, पढ़ा। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। स्वाहा। स्वाहा। या देवी जगदम्बे काली वाली कपाली स्वाहा। स्वाहा। ओम ह्रीं क्लीं चामुण्डे स्वाहा। स्वाहा। ओम ग्राम देवता, ओम पितृ देवता, ओम चारों दिशा में स्वाहा। स्वाहा। ओम जगत शक्ति अम्बे जगदम्बे माता भवानी कल्याणी स्वाहा। स्वाहा। बड़ी भाग्यशाली जमीनिया हो, जहाँ होला हवनिया। बड़ी भाग्यशाली जमीनिया हो, जहाँ होला हवनिया। वही रे हवन में श्री गणेश जी आए, गणेश जी आए, श्री गणेश जी आए। आई गई रिद्धि सिद्धि रनिया हो, जहाँ होला हवनिया। आई गई रिद्धि सिद्धि रनिया हो, जहाँ होला हवनिया। बड़ी भाग्यशाली जमीनिया हो, जहाँ होला हवनिया। बड़ी भाग्यशाली जमीनिया हो, जहाँ होला हवनिया। ओम स्वाहा। ओम अग्ने नमः स्वाहा। स्वाहा। ओम गणेशाय नमः स्वाहा। ओम गौरियाय नमः स्वाहा। ओम नवग्रहाय नमः स्वाहा। ओम सूर्याय नमः स्वाहा। ओम दुर्गाय नमः स्वाहा। ओम महाकालिकाय नमः स्वाहा। ओम हनुमते नमः स्वाहा। ओम भैरवाय नमः स्वाहा। ओम कुलदेवताय नमः स्वाहा। ओम स्थान देवताय नमः स्वाहा। ओम ब्रह्माय नमः स्वाहा। ओम विष्णुवाय नमः स्वाहा। ओम शिवाय नमः स्वाहा। 50 दाईं कहन ऐसे मोटकी से कि हमरे घर मा ई पूजा पाठ जिन करा कर, ई हवन फवन जिन करा कर, लेकिन ई मानी नाय। 9 दिन का नवरातम भूखी रहि गई हमरे चोरी चोरी। आज दुनिया भर का टिटिम्मा करती बिया हमरे घर मा, हवन करती बिया, दुनिया भर का खर्चा करती बिया। आज इनका मोटका पूजा हम भंगइ कइ दियब, इनका हवन फवन जवन करती है ना, सब स्वाहा कइ दियब हम।